नाचे का तू रोक लिया? का बा? तो बताइ देते जौन तू मेहरारू कहे में आया है। तू उनके मेहरारू कहे में ना चलता तू? ये सबे गाय सिखाई दी है इतना देर में। जवन सोचत रहे तवन तू हो पइब्या ना, हो पइब्या ना। ए बबुआ के खुश ना करबू हो, तो यूपी में दोबारा फिर अइबू ना, ए यूपी में दोबारा तू अइबू ना। ये माछी मारा मशीन जाए जिन देखा पाया हुआ, धान में पानी लगाए रहे, लल्लू खोल के पाइप अपने खेत में लगाए ले। अबे सींचे रहन तब हौ। अरे मेरे 407, तुम क्या करती हो यहाँ आके बात? लगता है हम दोनों को दो चार दिन में लग जाएगा लात। बस ये खिलवाड़े करे, कुछ जगह जनात ना तोका खेते बारी में कुछ करे क्या? और एक जनी लल्लू के मेहरारू आ, सुबेरे हम पानी भरत रहे हैं तो रच के फोने पता लगत, हमार बाल्टी टार के अपना लगाई। अरे दोनों जने लड़ रहे का दिन, लड़ ले कट मर जा। का लड़ का ले? करी, चली झगड़ा करी, पानी खोल ले तो। तू बोलबे ना करबे, लड़का ले अकेले चली मार खाई लड़के। तो का करी, पानी खोल ले, चली हम मार करी उनसे। तो बोल तो सकत है, बिगड़ तो सकत है। कहाँ बाटेन वो? वही मशीनिया पे यहाँ, चला देखा मिला। बहुत ज्यादा नौटंकी होइ गया है ना, बहुत ज्यादा होइ गया है। तनी का मेहरारू नीक पाई गया, हम बहुत ज्यादा गुमान करता है। आज चलते होइ गए, जी हाँ, हमका हम बताई। कहो, ई बतावा। का बा? तू हमार पाइपिया काहे खोल दे, जब धनो मरे लाग रहा, तू का करे, हमार सींचा था चरियो में तू? का करी, सींची ना, हमार चरी बढ़त ना, बताओ तो भैंस गोरू में वैसे भूखा भूखा पड़ा रहत हैं। तो भूखा पड़ा तोरे हम भैंसी की जिम्मेदारी ले है यार। तो हम तोरे धाने की जिम्मेदारी ना लेने, हमार चरी बढ़त ना, बताओ तो खा के ना पाओ तो गोरू दूध ना दे। अरे यार, देखा था हमार धान है, देखा एकदम रेड़ गया है यार। पता बता, सब निपुर गया है, इस तरह सींचब तो। अरे यार, हो ये सींचे पे जाके बताइ देते हैं। बता ना, मशीन एक बंद करा। ना बंद होई मशीन। समझे ना? बिल जमा करते ही, समझे ना? बिल जमा करते हम और दे बिल का। बंद करबे ना मशीन इज्जत साथ यार। मशीन ना अबे बंद प्रेम से कहते, मशीन बंद करेगा। हाँ, प्रेम से। पहले ला तू हटाओगे पैंप से नहीं। लाइट ना है तो पहले मशीन बंद करा। काहे का, काहे गरमात तू इतना? बतावा ते तोका, हम बतावा ते रुका। सही से तो बता दे सही है। पाइप जिन खोला तो पाइप खुले यार, तो बता, बता, हमार धान झुरा जाती है, नौटंकी ना करे ढेर की। पाइप ना खुले तो जब सही से रहे, बताइ देते ही। खुले पाइप, समझे? पाइप तो हमारा करे, का करे खोल दे तू? मशीने तू चद्दर ना धे पावत है। नहीं, तू बतावा था, तोरे पैसा ना, ना, तू ना धे सकता है। कान के हमरे पैसे बा, बताओ। बता, बता। मेहरारू के पायल में झुमका लगवावे को चला जाता है, खोल गड़वारा, बाबूगंज लगवावा था झुमका। तो मेहरारू बिना पायल और झुमका के नीक लागत ही? नीक लागत ही, बता, बता तू। बता, बता, पाइप खोले जिन तो सीधे पाइप खुले यार। बताई दी तोका। पाइप खुले, समझे ना, ज्यादा नौटंकी ना करे, भाई मुड़े बहन तो तोड़े लगा भाई हम। भाई हम तो होगा तोड़ा, बताई देते ही अब। तू आवा, तू आवा, तू आवा। लाठिया पाइप रोक ले। का बा? तो बताई देते कि तू मेहरारू कहे में आया है। तू उनके मेहरारू के कहे में ना चलता तू? ये सबे गए सिखाई दी है इतना देर में। हम कहते तू ना सीखे के आया है तू? नाही। का हमका सिखाए यहाँ जौन तू कहता तू? और का? सब बता, बता। बिल जमा करता ही पानी हमारे बताता, हमारे धान में जाए। समझे ना, हमारा पाइप खोल के अब किनारे कइ दे, अपने के हम लगा ले, चरी नहीं पूरा सींचता, हरियर ये है तब वो चरी। कहाँ हरियर ये है? हैं? कहाँ धान ना हरियर ये है? हरियर ना नहीं, यहाँ आवा देखा। आओ पहले देखा। हाँ। ये पूरा हरियर ना, ना देखा पूरा। सीना ना, ना बे बरसा रहा है। बरसा रहा, तोरे धान में ना बरसा रहा। बतावा ता, हुआँ ऊँचा से पानी ना चढ़त है, समझे ना है? ओमा खाद मारबे तब हरियर होई, वैसे ना हरियर होई। तू मारा खाद मारा हरियर होई। तनी तू सही बोले तो बता। ठीक है ना, अब जाना बे, रहा डंडा भाई तोड़ दे। तो भी बतावत है तो का। अब भाई इधर को खुचिया दे भी है वहीं फिर। सही से रहे, बता दे, सही ना बतावत है तू। चला आया है। तू मेहरारू कहे काम करता, समझे ना है? हम मेहरारू कहे ना चली। वह कहत ही, चद्दर धरे का, कई दिन कहे चद्दर धरे तब तो नाही। मेहरारू कहा हमारे निकुरे फुल्ली ना है, ओकरे बिना चला जात है खरीदे। तू हिन धरे दे चद्दर ये। बता, बता है। घरे खर्चा के देखत है, के घर थामे है? हाँ, घर गिरा जाता है ना, थामे है। बता, बता, कानून ज्यादा करता है तू आजकल। अब हमरे गर्मी लागत है भाई, तू पौके बता देता ही है। ऐसे न उस दिन कहा तनी चगरोड़े पाइप रहे, तू ढेर नखरा कर लिया तू आज। पानी हमारे खेतन जाता धान में, तो ओका खोल लिया तू आज। आपे लगाया, हमार होइ जाए तब बता देती बस, हमार होइ जाए तो आपे लगाया जाए जहाँ। मशीन बाटे, अब देखत रहे, सब बंट गए बाटे हिस्सा। अब, बाटे अब। वह कहत ही। बता, बता है। अब तू ये देखावत ही, ये तो एक एक महीना बिल जमा करबे तब सही रहे। अब उहे जमा अब अलगी अलगा होए, सब कल दुआरो पर देखा बटे, अब देखा मनई। बटे, और का? समझे? आए हैं हियाँ, आए हैं हियाँ, गरमात हैं कहि के। वहाँ जा देखा, तू हम कहते पाइपिया तू हमार काहे खोले, हम कहे पहले बताओ पहले तू। जे हमरे धनवा में जात है, जाए न देहे होते तू। जा धनवा में जाए दे, हमरो सुखात रहा चरिवा। अरे यार, देखा ता सीना दुनिया के मारा है, हमार सुखात है, बतावत है। तो तोहरे में ना खेतवा में सीना हम कहत ही। अरे यार, धान आ, रेड़ा ता है, बतावत है, सुखाई जे बाल पिचुक जे एकदम। हाँ, होइए ता पे लगाया। पाइप खुले ना अब। मतलब यार, जबरदस्ती रहत है का? जबरदस्ती होबे के। मतलब, इस मेहरारू कहे में चलबे तू? तू चलत है मेहरारू कहे में। हम ना चली, तू चलत है। बतावा। हम कहाँ चलित है? हम ना चलित, हमहू। बिना तू चले ना, हियाँ पाइप खोले है तू। बताओ तो, हमका ना कहे रहे, तू हियाँ से मैं गई, वो कही तो आया है, हियाँ गरमा रहा है। बता, बता, जैसे न वो यहाँ का अथी बल्टी माँ मेहरारू रखे रहे तो हटाए के पानी भरे लगी ही। जब बल्टी लगाए के बतलाए चली जइहीं तो हटाए देबे करिहैं। कैसे हटाए दइहैं? हटाए देबे करिहैं, और का? बतावत हा तू। तू बतावत है ऐसे न। अब मूड न करा, अब घाम बहुत तगड़े लागत है, जान ला बहुत पारा हाई होइ गया है, कई दिन सनका नहीं तो जान ला भाई भाई हम भुला गया, हम समझे ना। हमहू भुला गया, हमरो मूड सनका था, तो बताए देता ही अब। ई जौन मेहरारू कहे में चलत है ना, ई सब वहीं तो है, ई सब कहा वहा सब बंद होइ गया आज बाद। तू चलत है यार मेहरारू कहे में। तू चलत है का? तू चलत है। तू चलत है कि नहीं? हाँ, चली थी। तो एक मिनट हियाँ आवा, पहले छाड़े मतलब, हियाँ आवा, हियाँ आवा। अबे हमका जानते ना है तू, होश में हो जा। हाँ, तो आज बात है। मरबो करब। तो बात है बहुत है। एकरे मतलब है कि हमका तोका लड़ावत का? पता ना, लड़ावत होइहैं। का तोका का कहीं पहले बतावा? हमका तो कहीं जा हुआ चरी पे सुखाता है, पाइप उनके केम धान में दिन भर पानी जात रहता, पे जा कहीं खोल सींच ले। हम तो सींचे आवे। यार, तुम सोचे धनवा तो हमारा सही में यार झुराता रेड़ ये है, लेकिन चरियो तो ना जरूरी है यार। सुखात रहा जरूरी रहा, तोका का सिखाई दीही? सीखे का दी, हमका कहीं बताओ, हमरे धान में पानी जाता है, कहीं खोल लें जबरदस्ती, हमका मना करते हैं, तो वो ना मानता है। ओकरे बताओ, ई सब हियाँ कुछ बातें ना है। और ओकरे बाद घरे वाला बल्टी हुआं वाला सिस्टम कान के अब पानी वानी भरत रही गई तो मेरा बल्टी हटाए दी। यार, हम कहते बल्टी हटाए देबे करी, बल्टी लगा के बतला चली गई, क्यों ना हटाए, बताओ तो है। तो यार, तू हम मौका आते फिर जब हमारे खेत में जाता, ऐसे थोड़ी जबरदस्ती यार खोल लेबे यार फिर। एकरे मतलब है कि वो हमका तो दोनों का लड़ावत ही है उन्हन दोनों। लड़ावत हबे हैं वो। लड़ावत हबे हैं। बतावा ले, यहाँ सब दूसरे दूसरे घरे से यार, हमका तू भाई लड़ाई के एकदम अलग करती हैं, जो यहाँ सबको नाने से बचपन से खेले, सबके बड़ा भाई ही। अब बताओ, दो अलग अलग गाँव से आए हैं, हमको तो लड़ावत ही, हम तो घर ही के ही। यार, हम तो एक बात माना, देखा, अगर माना हमेशा ही जिंदगी भर के लिए, देखा, हम तो दुई भाई हमेशा यहीं खेले, खेले यही, ओकरे बाद यही, मतलब, बड़ा भाई ही, यही सब कुछ करे है, तो हमका तो लड़ाई झगड़ा ना करे के है। चला, समझा? ठीक है, लेकिन घर उनका सब कैसे समझाओ वो सब लड़ा में हमसे ना मतलब है। हम अगर वो सब लड़ा का बकायदे ऐसे ने कहा थी लगा ले होए रेडियो बिरहा सुने होए। हाँ। बिरहा सुने होए बकायदे। वही मजा ले होए। और का? तब उन लोग सबके दिमाग में आए कि हम सब लड़त है, तो बिरहा कैसे सुनत है। हाँ, सही कहा था। यार, अगर इस तरह लड़े होते यार, बतावा यार, सब तो अलग-अलग हो जाए हो। तू सोच अपने दिमाग से यार, कि आदमी कहाँ जाए यार, का खाए पिए यार, खेत बंट गए, बुझी गया है। सही कहा था, ऐसे नहीं यार, शुरू में बतलान होते तो आराम से पानी लगा लेते, पता नहीं सब लड़ावत ही लेकिन। अरे यार, शुरू में का यार, तुहूँ का सोचे चाहिए यार, भाई, भाई, एकदम करे चाहिए, बड़ा थोड़ा इज्जत करे चाहिए, तुहूँ सबका यार, कोनो बड़ा का गरमान चला होता है एकदम चढ़ा। गरमान का देखा था, अब एक तो यार वहीं खड़न जो भैंस कान के हक देती यार, उनका हमका लगा छटंग के भैंस हक देती यार, गिरे सार लइके यार, मूड खराब हो जात है और माए। चला ठीक है, अब बात खत्म करा, झगड़ा लड़ाई ना करे। झगड़ा, हाँ, सही है। तैं उन्हों समझाए दे करा, समझाऊ का, वो सब मनिहे ना मेहरारू, हम जानते ही वो सब। और का? इनका सब काम आ, जब जब सीरियल देखिए, नया धोती के फैशन में कोनो भी कोनो पहिर लिही का हुआ थी, तो बस हमका यह धोती चाहिए। यहीं बरे और झगड़ा लड़ाई हो सीरियल वो देख देख। चला, चली मारा गोली, तू भाई, भाई, चलिए, चलिए, चला। आओ, चला।